तोरे खाता मजे के पैसा बेटा, एक दो 10 अरे, सरवा लतखोर आए, बकचोद आए, एकरे सारे खाता में कुछ ना गया। अरे, कहीं निकाल, तुम्हें दे दे 1 लाख। जानत हौ सढ़ुआइन, हमरे पास इतना खेत बा, इतना खेत बा ना, ई कुल देखत हौ सढ़ुआइन, देखत हौ? हाँ। ई जहाँ देखा सढ़ुआइन ना, ई कुल जाल हमरे धान लाग बा। ई कुल तोरे है? और का? अच्छा, जब ई कटाई जाई ने, त मतलब हमरे ही भेज दी। अरे सढ़ुआइन के बाद या 10-20 कुंटल चाउर ले जाओ, चाहे 10-20 कुंटल धान। नहीं, चाउरे सही रहे। चाउरे? एक बात बा सढ़ुआइन ना। हाँ। कसम से बहुत टाप लागत है यार। अरे भगवान से ना देख दिया, देखा था इतना कस घाम कर दी हैं। और हे देखा सढ़ुआइन ने, हरिये देखत हौ, हरिये। हाँ, हाँ, ई कुल देखत है, हरिये देखा, देखत हौ। इहा धनवा कुल अपने हा देखत हौ, जोन्हरी देखत हौ, जोन्हरी बोए है। उ कुल तोहार है? अरे सढ़ुआइन, और हा देखा, स्कूलो हा देखत हौ ना? हाँ, हाँ, देखत है। ओकरे पिछुआ 20 बीघा धान लगवाए बाटे। अच्छा, एक आध बीघा हमरे नाम पे देता है भैया। अरे सढ़ुआइन, 1 बीघा, 2 बीघा के बात ना आवे। एक चीज बा जानू सढ़ुआइन, कसम से ना, टाप लागत बाटू। सही मजाक नहीं करता है? एकदम मजाक ना करत है। और हे देख ले ना, हे चरियो उरियो देखत हौ ना? हाँ। ऐसे गउँवा वालन के दे दिहे बाटी जवन बोझ जोत के आपन खियावत हन गोरू के। चला बढ़िया पुण्य कमाए के चाहिए ना कुछ। रुपया पैसा सढ़ुआइन ना, केथा कमी, लेकिन एक बात बा सढ़ुआइन। का? यार जान मारत तोहार लिपस्टिक ये यार, गजब लागत हो। का करी? इतना देखत हौ पैसा रहत में तोरे दीदी कह रहे सजी बजी रहा करा हो तो शंका ही करत हो, एक ले गया है टहरावे कतौ एहर ओहर न कुछ करे। तोहार हर कतौ ऐसी बात का करी? अबे सढ़ुआइन ना, हाँ भाई बाघ हमार। चला तुम्हें बगिये दिखाई लिया आई। ना, चला, चला। घाम लागत। अरे वो जवान हरियरी सढ़ुआइन ना। जा 1 घंटा पहाड़ निरियाए, फिर वहीं आपन बैठे रहे मेड़े पे, आपन मोबाइल खोदत रहे, खोदत रहे। सरवा, बाबू! वाह, सरब ये, भोसल ये। सरब, कपरवा दे दे होता, कपरवा पे। अरे जल्दी जल्दी मतलब भुलवाई सरब ये, भोसल ये, आई ये। आई ये बा? अब अहन का अपन सड़ुआ नहीं है, मैडम का लिया ये तो घुमावे। और ससुर जानते? 1 लाख रुपया मार कर्जा लइके ए बाबू। रहन कमाए, अरे पहले आवत है, भाग जात है। आज उनका पकड़ा। जानते? अब्बा ससुर का जानते हो, कोनो खेतवा, आपस से खेतवा दिखावे। अरे सरो का नामो भौकाली, दूसरे की चीज दिखाएंगे ना, आपन बड़वांगी लूटत है। हाथ जोन्हरिया बढ़ा दिए, वो कौन हमारा है? वो जवान इतना दूसरे की चीज बड़वांगी करत ना, वो अपने ना सड़ुआनी सरो की तो पटावत उटावत होए, ई नाते बहुत भौंकलिए में आरत है। हमें लागे कौन चक्कर चल सड़ुआनी, तब दूसरे खेत दिखाए के आपन बनवत है। हाँ, खेतवा में भाग गा घरे। नाही, ऐसे हमसे एक बार गिरा है। तब घरे गो, चल, घरे चलत है ओकरे। हाँ, हाँ, चलो, जल्दी चलो। अवै। जानू सढ़ुआइन, अब थक गई होबू। हाँ, बहुत गोड़ पिराए लाग गई। तो थक गई होबू, तो एक काम करा, बैठा, और तोरे दीदी कह दे पानी ओनी ले आवे। अब तब रहा देत है, बाग ओग दिखावे, भियान दिखाई देबे। चलो ठीक, घरा कौन है? अरे सढ़ुआइन, घरा तो यही है। हाँ? हमारा ठीक सपना ना देखत है। ये है? हाँ, घरा ही है। कहो जीजा, तोरे इतना खेत बा, इतना पैसा बा, इतना बाग बगीचा बा, तो कैसन देखत है पतरी डार के मड़ई रखे है? अरे बात ऐसे न सढ़ुआइन ना। हाँ। बनवाइए है बम्बई वाले मॉडल बंगला। अच्छा। बंगलवा बनवाइए, सोचत है कम से कम 5 बीघा के बाउंड्री कराई और कम से कम 10 ताला के बंगला। इहे डिजाइन कटवाइबे का? नाही सढ़ुआइन, असल बात उतना बड़वार जौनपुर जिले में ठेकेदार ना मिलत बाटे। तबे अच्छा, मतलब मिला जुला के तबे एका रख दिए ना। अब भाई पुरान है तो भाई रहा के बेहित चलत रहा था अपन। हमका तो लागत पानी बरसत हो, सब बाहरे खड़ा हो गया था। नाही सढ़ुआइन, चुअत ना है। अरे देखाई में वैसे लागत है, छतरी पतरी रखे हैं, वही पे ऐसे ठीक तो बल्कि हम गरीब हैं, हमारे घर अब कम से कम पक्का घर चार पांच ठो बाटे। असल बात उहे बंगलो बनवावे के नाते ना, एक कुल ना बनवावत बाटे। कहिए में ना तोहार बंगला, अच्छा यही ऊपर आ रहा है, यही आ रहा है कि बंगला है क्या तोहार? तू तो सढ़ुआइन बेइज्जती करत हऊ, ना निक लागत बा भाई। का बेइज्जती करत हई? तो वही का हमरी देखा इतना कुल बा, अब इतना जौन इंसान के पास इतना पैसा रहे, इतना खेत कियारी, घर दुआर कुल चीज बा, ओकरे घर यहाँ रहा है कि हमरे कुछ हम घूम ना आए हो। सालवा, समझत ना आए हो। का? अब ओस टेम्परेरी में बनवावे के होत ना, अरे तब लग केहू रूम बनवाए देहे होइत। लेकिन बंगलवा के बात बना, उतना बड़ा ठेकेदार है जौनपुर जिले में ना मिले। अब अबकी दाय बम्बई जाब ना, तो वहाँ से ठेकेदार लिया आओ। हम फोन पे बुलाई दी का ठेकेदार? अरे, ये अनगू धनगू के बस का ना आइबे। अरे, मुंबई एकदम फेमस ठेकेदार हैं, तोका का पता भाई? बुलाई दे, अब्बे फोन लगाई के, लगाई? भाई जानत हौ सढ़ुआइन ना, हाँ। सझवा के तोका नक्शवा दिखाई दे, कैसे बनवे के बाटे। तो उ नक्शवा उनके लगे व्हाट्सएप कइ देहु। अच्छा। ओकरे बाद उ देख लेंगे, हमें तो ना लागत उ लोड ले लेंगे हमार बंगला बनवे में। अरे, यहाँ अंबानी अंबानी के जितना पूरा कलेक्शन हो नहीं किरण घरे के, तोका का पता भाई? हाँ। उ बम्बई में बनवस का? अउरी का? गाँव में केहू ठेके ना लेते हैं। बड़वा ठेकेदार है। और का? चला तो हम नक्शवा भाई भेज दे, पहले देख तो ले, उतना बढ़िया मॉडल बने कहीं कि नहीं। हाँ, हाँ, ठीक, कौनो बात नहीं। का, का? अरे बाप रे बाप, ई तो कनवा सेठवा आवत बाटे। उ आवे, अब ई पूछे कि जीजे तोहार कहाँ गए? बताओ जिन एकदम हमें। ठीक बा। हाँ, हमारे थोड़ा पेटवा में ऐंठन होत बा, लैट्रिन करे आए रहे। ठीक बा, ठीक बा, जा, जा। लेकिन बताओ जिन केहू से बाटेन। ना बताएम, ना बताएम। जाई हम? हाँ, जा। ठीक बा। देखा, कोई कहते बचलो ना, देखा, ये देखा, चला हुआ है, पता नहीं कहाँ है। पूछो। पूछो, ये देखा, कहाँ गए? तोरा भैया कहाँ गए? हाँ। कहाँ? तोरा भैया? कौन सा भैया? तोहरे जीजा। अरे, ओगन बम फूली। बम फूली? हाँ। ई का हुआ है? बम फूली नहीं, नहीं। कान मार पेटवा में ऐंठन होता है, ओ। बम फूली। ऊ कर्जा लेहे के बाद ना, सबके बहाना आवत बहाई है। जाए। मतलब ना समझत है। कब तक आई है? काहे ताऊ, अगर हर एक केहू आवे पूछी बताओ जिन, हम आवत है बम पुलिस से। देख, ना दे रहा कार्य हमसे तो। हम तो आज ऐसे आवत गया कुछ भाई। अरे बाप रे। 1 लाख रुपया ले हैं कर्जा। तोहर से के? और का? अरे मोरे में हम घुरा हुआ गेल ढकेल हो। अरे उ सार भौकाली है। तुम्हारी लाइन नहीं आवा। खेतवा देखा, वो दूसरे देखा, वो हमारा खेतवा यहाँ, जो लड़के हमारे यही। कितना झूठ बोलत हैं, तो हम कहते ना बंगला बनवाई, मुंबई वाला नक्शा दिखावे कहत रहन हमका। ओ, ओ, सारा बंगला बनाई है। कर्जा लाई ले, गाड़ी चपिया, खाइए, पिए, ई कुल ऐसे ही रहे। हमरे बहिनी के किस्मत फूट गई इनकर, तब यही लगा झूठ बोल, तब बियाहो कर रहे हैं ना सुबह। बैठे आई देखी कब आवत। जा बैठे, आज तब पैसे भी नहीं ले, चल ले जाए। गत्ते गत्ते जाई देखी, कानिये सेठवा गा कि नाई कि सरवा, सढ़ुआइनी हमरे बताए न दे। अरे बाप रे बाप, ई तो सरवा ओहरा ऊ बैठे बेहर ओकर बेटा हुआ। ई याल कनवा ना, कनवा सेठवा जाए न लागत, देखत ना ले रहा का हमें। अब कता सढ़ुआइनी है, बताए न देत, पता लागे। चली हम, चली, अब थोड़क देर और मैदान कइ ले। ए, गया पर पता लगा, ढूंढे, देखत है। सराउ देखा जी, पकड़ ला। यार, आ जाए, चाप दे ये। कौन है रे? केस भाई, केस, पकड़ ले है, केस। पकड़ ले है। अब कहाँ जाबा? का अरे? करे? सारी केना देर लागत रे? ससुर कब कोई बैठे है? कहिया है कमाई के? नमस्ते सेठ। नमस्ते। और कहिया देबा पैसवा? और बाटा भले? हाँ, हाँ, भले। बहाना दिन मरो साहब, कहिया देबा पैसवा? ए, ए, बारोज कोल्लो के क्या ये ना भाई? अबे ना करे, ए सेठ, ए सेठ। जगली सारे, सेठ, जगली। सेठ, सेठ, बहुत, अब चड्ढी में हो गया, चड्ढी में। रुक, रुक, ठेठी ठोक देत है, ठेठी, ठेठी। अरे सेठ, ठेठी, ठेठी ठोक दे मत, कैसे हगाब? चल, चल, अपने, हाँ, सड़ुआइनी के लगे अरे अपने। बहुत तेज पेटो में, आई। आई, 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 तू बस चाप दे। ए सेठ, ए सेठ, सेठ, लैट्रिन ये, अरे, अंदर होइ गयो है ना? चला जाओ। अबहीं कुछ सही भे बाटे। और एक बार ठोकी। अरे, बहुत तेज तबीयत खराब बे सेठ। पहले आइ देता यार सेठ, हे सेठ। अरे। पहले बैठे। कब्ज भा नहीं का? कौनो बात ना बे सढ़ुआइन। देखा तोहार दीदी बोलावत बाटे न, तनी जा देखा का बोलावत हैं। दीदी हमें फोन करके मना की ना, कहीं ना के भाई हम कुछ बनवत है, बाद में आउब। अरे जा तू, समझतू ना, देखा तो इन्हन दोनों बहुत लतखोर हैं। पहिले पैसा दा। अरे तो हम बाबू! उनसे पैसा ले, ए बाबू! चाप देता मर जाई। बाबू! हाँ, यार जा। यार हम आज बतावा, बैठा दे कोरवा। ए बहरू बाबू। का है रे? पैसवा दे देता। अब का तो पहले पैसा मांग तब। पैसे देता है, पैसे। दे दे पैसे तो हाँ। पैसे देबा सरऊ, जे ना आओ ते ना ये कह चला जात है। अब की दाई बम्बई से कमाए के आओ सेठ ना। अरे, हमार खेतो अपने सड़ुआइन दिखा के सरऊ पोज बनवत रहा। क्या? चोर सारे। तोरे खेतो मजे के पैसा बेकार, एक दो, 10, 20 अरे, सरवा लतखोर आए, बकचोद आए, एकरे सारे खाता में कुछ ना आए। वही कहीं निकाल, तुम्हें दे दे 1 लाख। 1 लाख रुपया में हमार दे ना पावत हन। दे देब यार, बेइज्जती करत सढ़ुआइन के सामने। नाही, सढ़ुआइन के सामने पोज बनाइबे तो ससुर की। हम तो भिखारी हैं, तब जाने मसे के। पैसे दे। ए सेठ, एक बात सुना, बम्बई जाब ना, तोरे खातवा में 1 लाख ना, 1.5 लाख भेज देबै। तू कहिए बम्बई जाता है और खतवा में डारता है। अरे, ये सेठ, बहुत तेज पेटवा में दर्द होत, बहुत तेज, हमें जाए दर्द नहीं होता। जाए, जाए, जाए हमें। कहाँ जाबा? लैट्रिन कराई। ए, काइल तख्तवा पे। तख्तवा पे कइले तो के धोवाए यार? अरे यार, तो मेहररुआ धोवा दे, बैठा रहा। ए, पैसे तो तू पहले बस। ए सेठ, तबीयत बहुत गड़बड़ान जात बा ना, बहुत गड़बड़ान जात सेठ। वो गड़बड़ात नाहीं बा। हाँ, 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 हाँ। अरे दीदी बोला लिए का थे? हाँ, हाँ, जा सढ़ुआइन जा। अरे? ए सेठ। सढ़ुआइन के साथ पोज बनवत रहा। ए, पोज तो बनवत रहे, ई कैसे ऊ जान गई कि दूसरे खेत दिखावत रहे हम। ए, हर क्या लखा है? जौन दिखावत रहा ना, धान निरियावत रहे, तब देखे, बाप बताए तब आवत रहे। हाँ, तो डांगर के बटवे के दिखाने नाहीं लागत। सेठ हो, हाथ जोड़त बाटे, अब की दाएं तोहार पैसे पक्का दे देबे सेठ। अबकी ते पैसे दे और हाथ जोड़े, गोड़ जोड़े, काम न चले। ना बे, कम मेहरारू के डिलीवरी रहे, कुल पैसो वही में लग, डिलीवरियो में 5 लाख रुपये लग, अरे बड़ी रुपये कमान रहे सेठ, अब की सोचे रहे तो 1 लाख बजाय 1.5 लाख दे, हाँ। सेठो मौज करे। तू इतना बड़ा दानी है, हम तू 1.5 लाख दे देबा ना, हाँ, दूसरे सरऊ हजम कई दिया, 1.5 लाख तू दे देबा। ए, दे दे, आप पक्का अबकी दे देब हो। पक्का देबे? पक्का सेठ, अबकी बम्बई जाब तो तोहका 1.5 लाख रुपये तोरे खाता में भेज दे, पक्का भेज दे भाई। अब जा, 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 जा। और ना देबा ना, लिया चला मुँह घरे, ये हौदी पानी करवाए तोसे। हौदी पानी ना, निहुरा पहले किवनी किवनी दे, ओकरे बाद हौदी पानी गोबर बहवाबै। भैया हाथ जोड़त है, बेइज्जती जिन करावो, सढ़ुआइन आवे, कुछ पोजीशन वो बचा रहा है दे, और लिया के अपने बाबू के जा भाई। जा सेठ, पक्का दे देब, अबकी बम्बई जाबे ना तो तोहरे खाता में 1.5 लाख भेज दे, पक्का। दे देबे ना? एकदम पक्का सेठ, जा। चल, चला बाबू, चल जा, हम ना देंगे तब दे, मिले हम तोसे फिर। दे देब यार, काहे के जा। चल रे, आवा। आओ, चला। नमस्ते सेठ। ससुर पैसे आ ले हैं, 1.5 लाख ना, 1.5 रुपये तोरे खाता में भेजब। पैसे ले मारन कुल सर्वस भौकालवे मार खतम के। ससुर को इतना भौकाल मारे, सोचे सढ़ुआइन पटरियाई जाए, लेकिन नारे सारे कुल संडा बोर कई देहन। अब चली, चली सढ़ुआइन फिर मस्का पालिश लगाई दे के।